जरे जाए, एतना भूख लाग बाटे, लेकिन ई कुकरवा, कुकरवा में आग लग जाए, कान का होई गे बाटे कि सीटिये नाई दियत बाटे। वो बाप रे जाई का, हैं, जू कचाई गे हमार। बड़की जिज्जी, का करत हियो? आओ ललका बहिनी, आओ, आओ बैठो। इहे देखो, इहे खाना पीना बनाइत है। जरे जाई, कुकरवा में सीटिये नाई लागत बा। बनवरिया दहिजरा पूते से कहिला एक ठो नया कुकर आन दे, आन दे, लेकिन नाई सुनत, कुछ नाई सुनत हमार बात। अब भूख के नाते परान पीरा होत बा हमार जीव। आ ई एक ठो कुकर बाटे, आधा घंटा से रखे हन बहिनी, सीटी नाई दियत बा ई कुकर। हमहू जिज्जी इहे बनाए उनाए के माज धोए के आवत रहन, कहन चली बड़की जिज्जी से तनी एक झोंक बतुआए आई, त तहार अबहिन खानवे नाई भय बाटे। का बताई ललका बहिनी तुहे, दाल रखे हैं चुरे के, लेकिन अबहिन तक सीटी नाई मारिस ई कुकर। का बताई, हमार जू बहुत कचाए गया बा। अबहिन दाल नाई भय बा, त सोचा कैसे भात होई, कैसे सब्जी होई, कैसे का होई। ए नहीं काए। तू बताओ ललका, और सुखा के का हाल चाल बाटे? का बताई बड़की जिज्जी, सुखवा दहिजरा क पुतवा एतना परेशान किहे बा कि एकदम जियरा ओरा कचाए गया बा। ऊपर से हमार बुढ़वा बुढ़िया एतना कचुआए हैं, उन्होंने कम रहीन, जौन सुखवा एतना कचुआए बाटे। अरे एतना जू कचाए गया बा कि मना कहत बा भाग जाई नैहरे। उहे दलिद्दरऊ अपना तो बम्बई धावत हईन, कमात हईन, भेजत हईन। यहाँ लड़के बच्चे परेशान हिन। हम तो एकदम से परेशान होइ गए हैं अपने परिवार वालन से। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी के घर का महाभारत कब्बो खतम ना होई। दिना भर रतिया भर बतुआवा करो, लेकिन उ खतम होए का नाम नाई होई। जिज्जी हो, इनके घर के महाभारत महाभारते है। अरे दखिनहा बहिनी, तुहू आई गयू, आओ, आओ, तुहू बैठे जाओ। कहो दखिनाही, कैसे हमरे यहाँ ऊपर आई गयू तू? का करी बड़की जिज्जी, जनते हयू, तुसे दुई झोंक बतुआए नाई लेते ना, तब तक मना नाई लागत। ऐसे लागला कुछ हैरान बाटे, त जल्दी जल्दी माज धोई के, बनाई खियाई के, तुरंत भागी भागी तोहरे पास आयन। और तू देखो अबहिन खनवे बनावत हियो। ये जिज्जी, तू काहे एतना देर से बनावत हियो दादा? देर से नाई बनाई थे हो दखिनहा, अरे होई जात होई 1 घंटा धरे। ई दहिजरा क पुतवा कुकरवा सीटिये नाई लागत बा। मना कहा तो बहाई दी गड़हिया में जाए दन्न से, तब्बे दहिजरा क पुतवा बनवरिया नया कुकर लाई। हाँ, पियले दाई जल्दी से परोस दियो, पियल लीहैं। लेकिन ई घर के जौन बर्तन सरतन बा, वका नाई सही करवइहैं, नाई बनवइहैं या नवा नाई लाइक दीहैं दहिजरा क पुतऊ। आज जानत हियो, 7 साल का कुकर हुआ। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बनवारी भैया ना बहुत संकट हईन, वन्हे एक एक रुपया बचत करेलिन। इ नाई सोचतिन कि एतना कुकर ई पुरान होई गवा, अब कुछ होई दई जाए, त का होई? लाए नाई पावत हईन कुकर, मने हो देखा, उनहू कमात हईन, झिनकनू, झिनकनू मेहरारू, ऊपर से बनवारियो भैया जौन कमात हईन, तौन कमाते हईन, कुल कहाँ जाई कमैया, हैं? जेकरे जतने रहला ततने समकटई गिरी करत है। ललका जिज्जी, तू का मुँह गिराए बैठी रहलू, हैं? दुनिया के टेंशन लइके ई मेहरारू बैठी रहली, कब्बो जो खुश रहे, महीनवा में तो इनके मुँह गिरले रहत है। कि नाई ला खुश रही, जे जैसन बा ते तैसन अपने करम से भोगबे करी, तू काहे इतना परेशान हू दादा? डट के रहा करो ललका जिज्जी, सीधी साधी बेचारी बन के ना रहा, डट के रहा। हाँ, एकदम शेरनी की तरह, कि जैसे कुछ गरजे बस तुहू गरज दियो खूब, ताकि बोलती बंद। हैं, मुँह गिराए जिंदगी नाई पार हुई जिज्जी। तनी अपने वत्थू में तनी गांठ बान्हो, तनी मजबूत बना ललका जिज्जी हो। हाँ ललकी दखिनहिया बिल्कुल सही कहा थी, तनी नू बना, डटके रहा बहिनी, डटके रहा। देखा हम डटके हयन, नाई बनवारी साथे गुजर बसर ना हुआ के रहा, ऐसन मर्द है दहिजरा क पुतवा। आई दहिजरा क पुत त सिटिये नाई लागत बाटे, ऐसे त तबाह होई गयन हम त एकदम कचुआई दिहिस जियरा। कब से रखे हनी दहिजरा क पुतवा का। अब्बे, अब्बे इन्हें फोरी दियब हम आज, आज इन्हें हम फोर दियब। अरे मोटका जिज्जी, तू का हरदम कुकरवा पे ध्यान देत हू, बार बार हथवा लगावत हू। अब्बे जरवरी जाबू, अब्बे लगबे करी सिटिया। हैं? तनी गाना वाना सुना, देखत नाहीं हू ललका जिज्जी मुँह गिरा बाटे, तनी खुश मजाक करा, तनी गौनई उनई गाओ। अरे दखिनाही, ऐसन बात है दादा, हमार ललका खुश होई जाए। सुनाई दीत है दादा तोहरे सबका गाना। बालम मिला बसवैया मैं का करूं, बालम मिला बसवैया मैं का करूं, दूसरे बुद्धि लड़िकैया मैं का करूं, दूसरे बुद्धि लड़िकैया मैं का करूं। मेरे अखुलिया में सास को सुआवे, मोरे अखुलिया में सास को सुआवे, दूसरे में बोल दी ननदिया मैं का करूं, दूसरे में बोल दी ननदिया मैं का करूं। बालम मिला बसोइया मैं का करूं, बालम मिला बसोइया मैं का करूं। अरे मोरी मैया, ई का होई गा? अरे दादा रे दादा, जरते कुकरवा मुँह थाए उठा रे बाप रे बाप। अरे हमारी जिज्जी, जरते कुकरवा ना धाए उठा, फूटी गा कुकरवा, बम बिलास होई गा दादा। अरे हमार बड़की जिज्जी, मुँहा झौंसी गा दादा, बड़की जिज्जी का ए बड़ी तेज फूटा है भम से। अरे दूनो दलिद्दरिनिया खटकिनिया, ताकत है। अरे उठाओ कुकर, उठाओ, अरे बाप रे बाप, चमड़ा वमड़ा कुल मुँहा में की कुल झौंस जात बा हमार। अरे बाप रे, बदसूरत होई जाब अब हम तो, हम तो बदसूरत बनेन दादा रे दादा, बड़ा कस के झरी गएन। अरे मोरी मैया, कौना बलाओ, बलाओ बनवरिया दहिजरा पुतवा के। अरे बड़की जिज्जी, बदसूरत बनबू नाई, बन गयू। अरे अपन मुँहा देखो दादा, एकदम चमड़वा मड़वा सुसुक गए, जरी कई स्वाहा होई गए। अरे बाप रे बाप, देखाई घिना लागत बा, मना कहत खेखार के थूक दी। ले दखिनहिया भतार काटी, हँसी आवत बा तोरे, हैं? अरे बाप रे बाप, हमार मुँहा जरी गा। ललकी, ये ललकी, तनी भरी हरिया ना, हरिया ना, हम्मे बचा, तब हम दखिनहिया भतार काटी के बताई थे, हँसतिया भतार काटी है, हई जमाई लूट के लइके चली जाए। बैठो हमार जिज्जी, बैठो। अरे बाप रे बाप, सही दखिनहिया, जिज्जी के मुँहा तो एकदम जरी के स्वाहा होई गए। या जिज्जी, एक ठो अखिया तोहार फूटी गए। हाँ, बदसूरत तो भइले हयू, अरे अखियो फूटी गए। हाँ, एक अखिया लाई गए, लाई गए कुकरवा तोहार एक अखिया। अरे एकदम से अखिया फूटी के लटकत बाटे। हाँ जिज्जी, अरे हमार जिज्जी, इतनी तोहार दुर्गति होई गई कुकर के चक्कर में। अरे मोरी मैया, अखिया फूटी गए, अरे बाप रे बाप, अभी का हुई, कैसे ताका, मुँह देखावे लायक नाई रही गएन, अखिया दिदवा फूटी गए। अरे बाप रे बाप, बनवरिया दहिजरा पुतवा, नाई लावत रहा कुकरवा, अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, लाई लिही जनवा, इहा दहिजरा पुतवा का कुकरवा। अरे बाप रे, 7 सलिया से यही से रगड़वाई के बनवावत रहा दहिजरा पुतवा, अखिया दिदवा लाई लिही से हमार, रे मोरी मैया, आहा। ये ललकी, ललकी रे, कुछ देखात नाई बा। मुँहा उहाँ एकदम जरी के स्वाहा होई के बा, एकदम फफात बाटे। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अब का करी? अरे बाप रे बाप, बहुत तेज पिरात बा। अरे मैया रे मैया। अब का होई बड़की जिज्जी, तू तो एकदम बदसूरत होई गयू। अब तो तुहे बड़े जने ना रखिहैं, अब पियरकी के लइके अइहैं। हाँ, तोहरे मोटापा से तो परेशान रहबे किहिन, अब तोहरे बदसूरत चेहरा पे ना रखिहैं। हाँ, नहीं के। चुप रे दखिनहिया, वैसे हमार बड़की जिज्जी इतना परेशान ही, ऊपर से ते परेशान करत है, भतार काटो। चुपाने रहियो, अब की एक लफ्ज जो मुँह से निकारियो ना तो जबनिया काट लिया, समझो कि ना? जो हमरे बड़की जिज्जी भला बुरा कहियो तो। आ जिज्जी, आओ, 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 चलो अंदर तुम्हें लेटाए, चलो, चलो।